चला। देखा, तोर से वजह से झमेला हो गया। यार, हम देखे कल्लू हम कूद गए झट से, हम कहे हिम चला मौत होनी पड़ ली, जल्दी सोई जाए। ना है यार भैया, कल हम दूध दही खाए रहे, पेटवा गोहचार के माटा बनाई गए, पेटवा हमार दर्द करता है, इब हम वहीं कूद गए। यार कल्लू, हम बहुत दिन से माठा ना पिए रहे, बताया होता हम मठो पी ले होई। वहीं बलिए खेतों में बा, जा पी ले। ए धुनीलाल, धुनीलाल, ए धुनीलाल। हाँ? का रे? का भा? ई धुनीललवा हमें चुम्मा लेता है। का करी कल्लू भैया, बहुत बढ़िया सपना देखत रहे। धुनीललवा, सपना देखबे, एकर मतलब हमें चुम्मा लेबे? का करी कल्लू भैया, जान ना पाए। अच्छा, उ चल ठीक है, हमें बहुत जोर मैदान लगा है, चल चली। ठीक है। चलो। चल। का बे राम दुनिया, तार तक डिब्बो ही ना भरी। तार तक डिब्बो ही फूटा है, कहाँ से भरे? ले बे तो हम दूसरा डिब्बा हिम भर। ठीक है। अबे, इनके यार, कहाँ डिब्बो ना भरता है इतना देर? हाँ, डब्बो ही फूट रहा, का पानी है भरे? अरे बे, तो धुन जल्दी जल्दी चल, हमें बहुत जोर लगा है। लागत है कई दिन से मैदान नाई करे का? हमहू के लागत बा। मारे पूरा सड़क ही गंदा था। अरे बहुत गंदा था। हाँ? अबे कलुआ, एमे का कर जात है? अरे जाई दे यार, चला हमहू तू ही चली ने। नहीं, हम ना जाब, जेकर खेतवा है, उ आए मारे। जात अब तू जिन जा, हम जात ही। अबे कलुआ। हाँ भैया। ई तो बालिक खेत है बे, एमेन मैदान करते हैं तैं। हाँ? हाँ बे, ई तो बालिक खेत है। ए, चल भाग चल बे, नाहीं तो आ जाए मारे, जेकर खेतवा है। अब आ यहाँ निपटला तबे चली। सही कहत है बे, अब हियाँ के देखबे करे, निपट ली तबे चली। खारिश ना होए और खाद लावे पड़े, हाँ, तब छेदे तब हो जाए खेते में। अरे मेहर गोर मिले पर काली मगर ये फंस गया सीएम। तू तो गया बेटे। तूने सारे बली खेतों में काउ करत रहे रे? ऊ दादा गए हैं मैदान कराए। सारे मैदान करे हमरे बली खेतों में गा तू सब, और खेत ना मिले तोके सबके? हाँ? नहीं, नहीं दादा, बहुत जोर मैदान लाग रहे, इधर तोरे खेतों में चला गए हैं। अरे मैदान करे गरा, बाल तोड़े गरा। नहीं, नहीं दादा, मैदान करे गए रहे। हम जान दी तार सब चलाकी, सारे बाले तोड़े गरा तू सब। नहीं दादा, ऐसन जिन कहा। चला पहले खेत में से निकरा, आज तो हिलिया, आइंदा हिलिया जिन एमे। सारे बाल चुरावा था। चला अबे तू सब घरे आई थे मोरान लेके चला। अबे जाती खाद भावे ने, अबे घर बताई तो। राम धुनियन तोकर रोकत रहे ना, इन्हें जिन चला। देख रहा, तोर से एक बजे तक झमेला हो गया। यार, हम देखे कल्लू हम कूद गए झट से, हम कहे हिम चला मौत होनी पड़ ली, जल्दी सोई जाए। ना है यार भैया, कल हम दूध दही खाए रहे, पेटवा गोहचार के माटा बनाई गए, पेटवा हमार दर्द करता है, इब हम वहीं कूद गए। यार कल्लू, हम बहुत दिन से माठा ना पिए रहे, बतावा होता हम माठो पी ले होई। वही बलिया खेतवा में बा, जा पी ले। अरे, उधर हमेशा घूमते रहत है, कौनो काम धाम ना तुधन के। उ बाबू मैदान करे न जाई। हाँ, मैदान करे जाएंगे हमरे खेतवा में तीनों जने। इधर सारे हमरे बाली खेते में गरन मैदान कराई तीनों मिला। का गजोधर, कस गरमान है? गरमाई ना, तोरे खेते में क्यों जाए मैदान करे, तू गरमावा ना। ये सब वो सारे बाली खेते में गए मैदान करे, ओमे हम जा तोड़ब, ओका भूज के चबाब, सारे गंधौरा बना देते हैं तीनों मिला। करे, तो धन करे बाली खेते में गए मैदान करे। हाँ बाबू, इन्हन कल्लू पहिले हमें गए ने। बाबू, हमार बहुत पेट गड़बड़ रहन ना, तबे गए हैं हम कल। बहन के देखा देखी हम दोनों जने गए हैं। हाँ बाबू। राम खिलावन, अपने तीनों लड़की के समझावा, इन्हें सारे बहल्ला हो जाते हैं, बर्बाद हो गए हैं तीनों मिले सारे, इन्हें समझा लिया। गजोधर, हम समझाओ ना, इन्हें समझा समझा थक गए ही, अब इन्हन के घर से निकाल दे भाई। इधर सारे घर में से निकल गया, हम रहा था डिजाइन करे सारी। निकल गया, आज बात चेहरा जिन दिखाया नहीं है। हाँ? जल्दी राम खिलावन आप घरे। अरे गजोधर, आप बैठे, रोटी खा चल। हाँ? ला बना। चलो ठीक है। यार बाबू अपने सबके घरे से निकाल देहन। राम दुनिया में तोको से एक कहत रहे, एमे जिन चल जा। देख ले, हाँ, बाबू निकाल देन घरे से ना। कल्लू गए हैं तब हम गए हैं, और हम जबइये ना रहे हम हूँ। नाहीं यार, उहे दूध दही खाए रहे, पेटवा गोहचार के माठा बनाई दे रहन, ई दो मिनट कूद के गए हैं। चलो, तो सब ठीक है, लेकिन अपने सब के मुँह बिगड़े हैं, ओकरे बाद घरे और आना पहुँचाए दे हैं। ई गजोधर लेकिन बहुत गलत करे हैं। चला, वो सब तो ठीक है, लेकिन गजोधर अपने सब के हुआँ अपने खेते बिगड़े न, ओकरे बाद घरे और आना पहुँचाए, ये बहुत गलत करे हैं। हम ओकर खातिर जुगाड़ लगा ले ही, जौन गजोधर बिगड़े हैं और बाबू के घरे से निकलवाए दे हैं, सब जुगाड़ लगा ले ही। कौन जुगाड़ लगाया कल्लू? अब तो कुछ बताई, रात के ले चले हुए बोरा, उनकर कुल बाल तोड़ के ले भाग चले हुए। नहीं, हम ना जाब। हाँ? सही कहा था ई। नाहीं भैया, अबे बाबू घरे से निकाले हैं, अगर अबकी जान जाई, अबकी अपने से मार डाई तीनों जने के। इहो सही कहा था। हाँ भैया, कल्लू हम ना जाब। लेकिन बदला ले खातिर एका करे के पड़े। ई बात तू सही कहा था। चला, हम तैयार ही तोरे साथे जाए खातिर। ठीक है, तू चलबे कि नहीं? जब तू दू जने राजी है, हमहू चलब। वैसे भी बाबू घरे से निकाल दे यहाँ, अब कोनो दिक्कत बा ना है। चला, हमहू चलब। ठीक है, चला, चला। आए रात में चला। ई सबरे चलता चोरी करे। उठ बे उठ। चल ध्यान से चला कर। ठीक है। हमका लागत है फिर मरवाई। अरे, अपन से चलत आए, कानूनी बरोबर लाई है। देखा? बहुत से धुनी ललवा। अरे हम सही काम करबे करे थी। अब देर जिन करा, चला जल्दी चल। चुरावा। अबे साले। चुप सारे चुप। यहाँ जा चोरी करे दुनिया ने हंसत है। हमें का जोधरवा आइए मरबो करे। जल्दी चला। चल, चल। ए, रुक, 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 देखी रे, बाली पारी बा ध्यान। रुक सारे। हाँ? करे तहीं चोरी करी आई, एक बाल चुबाई आए हैं। शाबाश बेटा। अरे, ई बचपना से भुक्खड़ है। चला, हम तू अपन काम करी। हाँ? अबे साले। रामधुनी, रामधुनी, धुनीलाल, पूरा तोड़ लिहा ना, एको बचित नहीं? नहीं, एको नहीं। ठीक है। चलो।